हुआ है। भैया बहनी लोग, जैसे आपन प्यार दुलार भाग 1 मा दिहा रहो, वैसे हम आशा करीत है कि भाग 2 मा भी आपन प्यार दुलार देबो। तो हमरे यह वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। अच्छा अम्मा, हम जाते ड्यूटी, काहे से हमें बहुत देर होता है, और आपन ध्यान रखो, टेम टेम पर ये दवाई खा लिहो। हाँ तू चंपा, अम्मा के ध्यान रखो, अजर गजर ना खवाए दियो, तला भुना बनाए बनाए के। हाँ, उनके सेहत के तनिका ध्यान देन करा करो, नरम चारा इन्हें दिहो खाए के यहाँ। ठीक है मेम साहब, तू जाओ, चिंता ना करो अम्मा का, हम उनका देखभाल अच्छे से कराबो। चलो ड्राइवर भैया, निकालो गाड़ी। अरे चंपा, तनिका भर नाच लीन जाए, कैसे नतिनिया हमार बियाह करे कहिया राजी होई गए। अरे तनिका कुछ गाओ रे चंपवा, तब तो कमरिया हिले। कमरिया लचके रे, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। कमरिया लचके रे, ओ बूढ़ा जरा बच के रे, कहाँ से आई ओ बूढ़ा माँ, जादू तेरा सब पे चला। अरे चंपावा, तनिका तड़कता भड़कता गाओ रे। हाँ, ये पर तो हथवा गोड़वा ना हिले तो करिहैया का हिले, हाँ, नहीं तो। हाँ? ए गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। अब बूढ़ा तोरा चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। हाँ गोरी तोरा चुनरी बा लाल लाल रे, रोड पे चलेलू कमाल चाल रे। हे अम्मा, हे बस करो, नहीं तो करिहैया तहार लचक जाए हमेशा के ताई। हाँ? हे अम्मा, अबहिने कुल नाच लेबो तो बरतिया के दिना का नचबो? अरे चंपा, सही कहो, लेकिन का करी रे, खुशी का हमरे ठिकाने नाई है। बिटिया हमार बियाह वक्त यहाँ कह दिहिस। ए अम्मा, तो काहे ना मौसी के लगा फोनवा करती है? हाँ, लड़का उड़का देख ले तो वही लागे खुशी मनावो। हाँ बहनी, अबही सही आइडिया तू दिही है। हेलो, हाँ दीदी, प्रणाम। खुश रहो बहनी, सदा सुहागिन रहो। हे बहनी, हे नतिनिया हमार बियाह तय हाँ कह दिहिस बाय। आ तो जौन लड़कवा देखे रहो, कैसे है? हे बहनी, तनिका मोबाइल पर हमरे फोटो वोटो भेज दो लड़कवा का, देखी तो कि नीक लागत तो आगे बात चलावा जात। अरे हे दीदी, का बिट्टी से पूछू ना है कि कौनी मेर के लड़का चाही? जौन मेर कहा है वही मेर के देखाई फोटो। काहे से दीदी, हमें लगे पाँच छह लड़किन के फोटो है, कौनो डॉक्टर है, कौनो इंजीनियर है, कौनो पुलिस है, कौनो कुछू है, कौनो कुछू है। अरे हे बहनी, ना डॉक्टर चाही, ना इंजीनियर चाही, और ना मास्टर चाही, और ना कलेक्टर चाही, और हमरे बिटिया कहिया बहनी घरेलू लड़का चाही। हाँ? घरेलू लड़का? अरे हाँ बहनी, हमार मतलब है कि घर के देखभाल करे वाला। अरे दीदी, घर के देखभाल तो नौकर करत है, हाँ? उन्हें सबके भरोसा छोड़ दे, वैसे देखभाल करिहे नौकर लोग। अरे नाई बहनी, हमार बिटिया घरेलू लड़का से बियाह करे। उ सोचत बाई कि हमार घर दुआर लड़का जौन है बियाह करे उ देखे, हाँ, ना कि नौकर चाकर देखे। काहे से बहनी, हमार बिटिया खुदे इतना पैसा कमात बाय, हमरे यहाँ रुपया पैसा तो कमी है नाई। हाँ दीदी, उ तो हम जानते हैं कि दुनिया भर रुपया पैसा कमाते हैं। अरे बहनी, तो हमें यही मेर लड़का बताओ कि जौन घरेलू हुआ है, हमार घर दुआर संभाल ले, खेती बाड़ी संभाल ले, हमार महतारी बिटियों के देखभाल कर लिया है, और सुशील हुए, संस्कारी हुए, बोल चाल ठीक ठाक हुए, रहन सहन ओके ठीक ठाक हुए। हे बहनी, आ खुश रहे वाला हुए, ना कि खाली मुंह फुलाए घूमे। हाँ, नाही तो बढ़िया बाकायदा लड़का दियो हमें। ए दीदी, जौन में तू लड़का हेरत हो, उ तो हमरे बगलिया है, पड़ोसवा में ही है। ओकर घर दुआर, महतारी, बाप सब बहुत बढ़िया है, और लड़का तो एक नंबर है दीदी। अरे हे बहिनी, झगड़ालू अगड़ालू तो नाई है लड़कवा? अरे नाही दीदी, इतना सोझ है कि जैसे गऊ। अरे दीदी, जानत है, जब ओकर महतारी कहियो बीमार होती है ना, तो घर का सारा टहल करत है, झाड़ू पोछा, बनाइब खवाइब, यहाँ तक अपने महतारी का कपड़ा लत्ता धोए दियत है, गोबर पानी सब कुछ करत है, जात है गोबर ओबर पाथ ही आवत है दीदी। एक नंबर के लड़का है, यह जाने रहो। हे दीदी, पढ़े लिखे बाय, अनपढ़ नाई है, बस खाली ओकर सभ्यतवा बहुत बढ़िया है, सब टहल कै लियत है, खेती बाड़ी के कै लियत है। बस बहिनी बस, ऐसा लड़का तो हमार बिटिया हेरते बाय। हे दीदी, एक काम करो, बिहान बिट्टी का लेके आओ और लड़कवा देखी जाओ। ठीक बाय बहिनी, तो बिहान तू लड़का के माई से कह दियो कि तोहे लड़का के देखवारा आई हैं। अच्छा अच्छा ठीक है दीदी, तू ओकर चिंता ना करो, हम अब्बे जाए तो उनके माई से बताई देबे कि काल तोहरे यहाँ देखवारा आई है तोहे लड़का के। यही हमरे बगलिए तो हैं, कौन बहुत दूर हैं। ठीक बाय बहिनी, ठीक है, फोनवा तू धरो, हम बिहान पहुँचित है। हे बहिनी चंपा, हे बिहान चले के बिट्टी ताई लड़का देखे, तो जाओ तू झटपट ही बेसन के लड्डू वड्डू बनाए डारो। हे बहिनी, हे बर्फी उर्फी बनाए डारो, पेड़ा बनाए डारो, मोतीचूर का लड्डू बनाए डारो, ढेर सारा मिठाई बनाए डारो। ठीक बा अम्मा, हम जाए थे हाली से मेर मेर के मिठाई बनाए डारब। अरे ई बताओ अम्मा, का हमहू के लेके चलबो? अरे आओ नहीं तो का बहिनी, का तू ना चलबो? तू चलो देखे, तू हमरे घर का परिवार हुआ। ठीक बा अम्मा। बिट्टी, अरे हे बिट्टी। अरे माई, भिन्नौका भिन्नौका कहाँ जाए ताई तैयार होई गयू? ए बिट्टी, लड़कवा देखे नाई चले खाए, जैसे तू कहत हो ना वैसे तोरे पसंद का लड़का हम देखे हयन। हे बिट्टी, ओकरे बाद में हमरे मुहारे पहिया डीजे बाजे। हाँ? जाओ माई, तू तो एकदम से पगलाए गई हो हमरे बियाह के पाछे। अरे हे माई, अतना कौन जल्दी बाय? हे बिट्टी, काहे नहीं जल्दी है? कोनो जिंदगी के भरोसा है? हाँ, आज है काल ना रही तो बताओ, कम से कम अपने जीते जी तहार बियाहवा तो देख लियई हम। हाँ, चल माई, हाँ चलित है, लेकिन एक बात यही बताए दीत है कि जो हमें लड़का पसंद होए तब्बे करब, और जो ना पसंद होए तो हम करब ना, बताए दीत है। अरे बिट्टी, तू चलो देखो, तुहें पसंद होए तो किहो और ना पसंद होए तो ना किहो, कोनो जोर जबरदस्ती नाई है। हाँ, ना नीक लागे तो दूसर देखा जाए। ठीक बा माई, चलो। लो चली मैं अपने नातिन की बारात लेके, ओ लो चली मैं अपने नातिन की बारात लेके। हाँ? हेलो, हाँ बहिनी, घर से निकरियो? आ, पहुँच गयो? अरे बहिनी, तू सीधा चंगोटा पकड़ के चली आओ, निबिया पेड़वा वाला। ओकरे बदिया में है ना, हमरे घरा है, जुड़ते परे हमरे घरा। हाँ, हाँ बहिनी, आओ, आओ, आओ। अब हम निकरी थे दुआरवा पहिया, तू सब है, आओ, बैठो वहीं। का बताई बहिनी, हमरे बेटवा के देखवारा आई गए, और भाई हमरे घर कोनो इंतजामे ना है, तैयारी ना कर पाएन कोनो चीज का। बेटउआ, अरे हे बेटउआ, झिनकुआ, हाँ, का जनी कहाँ है हो, दहिजरा पूत धसाता है, हाँ, नहीं तो। भैया, अरे हे भैया। का हुआ माई? हे भैया हे, बिटिया वाले तुहें देखा आवत है, तो जाओ झटपट नहाए धोए तैयार होइ जाओ। तनिका बार वार अपन समकियाइ लियो, काव कहा जात है, करिया करिया जौन होत है, कोट वोट पहिर लियो, और मेकअप सेकअप तनिका कइ लियो। काव कहना भैया कि सबेरवा है रेडी होइ जाओ, लेकिन तू अबहीं तक ही तैयार नाई भयो। ए माई, इतना बढ़िया से प्रिया सुरियस किहा हयन, सोचेन पहले से पहिर लेबे ना तो गंदा ना होइ जाए। जाओ भैया जाओ, हाली से तैयार होइ जाओ, और तनिका बारे में ढंग से खूब चबोर के तेल लगा लिहो, और काजर वाजर लगा लिहो भैया पातर का। हाँ? नान भरे गेदहरा नाई हो भैया कि तुहे चल के हम तैयार करी। हे भैया, वही कोठरी के ताखा मइहाँ महकौआ तेल धरा है, वहे लगायो, ना तो सरसोई के धई के चाहबू अड़े लियाओ। हे भैया, हे कटोरिया मइहाँ ना गाय के घिउ धरे हैं, तो मुहा वहा मइहाँ लगाइ लिहो और ओठे ओठे में लगाइ लिहो। हाँ, जौन मार चरचरवाए हो ओठा अपन, हाँ, तनिका चिक्कन कइ लिहो ओठवा। No, no, no. अच्छा भैया, जाओ, अब तू तैयार हुआ और हमहू जाई तनिका बहरवा निकल के खटिया वटिया ले आई, बिछाई देई, चदरा उदरा वही डाल देई। अच्छा माई, ठीक है, तू जाओ और हम अब तैयार हो जाबा, चिंता ना करो। हे भैया, जब तू तैयार हो जाई तो चूल्हा जराए के और तनिका भदेली में चाय बनाए लायो और बिस्कुट लाए हैं, नमकीन लाए हैं, खूब बढ़िया से सजाए तब लेके आयो। ठीक बाय माई। हाँ, पहले ना फाट पड़ो, हाँ, नहीं तो मारे खुशी के पहले लेके निखरियाओ, हम जब कहबे तब लेके आयो। ठीक बाय माई। जा भैया, जा, हाली से तैयार हो। ले बहनी, हाली से दुई बढ़नी मारी और ओकरे बाद में खटिया वटिया बिछाई। और कहो समधिन जी, कौनो दिक्कत परेशानी तो नाई भवा आवे मइहाँ? अरे नाही बहनी, कौन दिक्कत परेशानी, गाड़ी मइहाँ बैठन, भोर से आए के पहुँच गयन। अच्छा ठीक बाय, बैठो तू सब आए, और हम तनिका नाश्ता पानी कुछ ले आई। अरे नहीं नहीं बहनी, परेशान ना हुआ, हम सब खाए पी के घर से चलन है, बस खाली लड़का के बुलाए दियो, वही देख ली हम सब। समधिन जी, लड़का तो देखाई देबे, लेकिन अब हमरे मुहारे पहिया आई हो, तो कुछ चाय नाश्ता तो करोहिन का चाही हमें। ए बहनी, पहुँचते एक एक लोटा दूध पियाई दियो, वैसे पेट फुल होई गवा। अब नाश्ता वास्ता करे कहीं गुंजाइश नाई है बहनी, तनिको जगह नाई है पेटे में। ए बहनी, चाय तो बिल्कुल ना पियाओ, अबही तो बिल्कुल ना पीबे, जब जाए लगबे तब वही लागे तनिका भर चाय पियाई दिहो। हाँ अम्मा एकदम सही कह रही हैं, पहले लड़के को बुलाइए, उसको देख सुन लूँ और उससे कुछ बात कर लूँ। हाँ, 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 ठीक है बहनी, बलाई था। आओ बताई बहनी, बिटियावा तो बहुत हाई फाई बाय, पता नहीं हमें लड़का पसंद करे कि ना पसंद करे। आई देखी बहनी, बेटउआ हमार कजरवा लगाए बाय ढंग से कि नाही, और ना लगाए हुए बहनी तो जाई खूब तगड़ा का हमही लगाए देई। हाँ? बहनी जो तनिका करिया लागत है तो अब ई पिसान लगाए देबे ए तनिका भर। हाँ, काहे से बहनी रिश्ता जाए नहीं चाहिए हाथे से। सुनी था बहनी कि बिटिया डगडराइन बाटे, बहुत पैसा कमाती है। हाँ? से बहनी हमें चार पांच ठो लड़के हैं और दुइये तीन बीघा खेतो है। और बहनी एकरे यहाँ बियाह हो जाए तो वही नेवासा पेवासा पाए जाए, जाए के रहे और हमरे और लड़कन के तनिका हिस्सा ढंग से पड़ जाए। हे बहनी हे, हमहू बन जाबे डगडराइन के सास और जाबे बढ़िया आराम से बंगला में यहाँ रहबे। ले बहनी पे बेटउआ के यहाँ बढ़िया से तैयार कर दे, जौने से रिश्ता हाथे जाए ना पावे। अरे हे बेटउआ, जौन पूछे है ना, खूब अच्छे से बतायो। हे भैया, हे हड़बड़ायो ना, न तो हड़बड़ाए के जवाब दिए लागो। काहे से भैया, बहुत बढ़िया रिश्ता है और ये रिश्ता हाथे जाए नहीं चाही। या ठीक बाय माई, तै हमें कतना समझाइबे? हाँ, अतना समझाई दिहू बाय ना कि हम कुल भुलाई जाबे। गौती के लूटू नहीं के, तू तो एकदम से गोबर गड़िया से है, हाँ, नहीं तो हम तो सोचते यस न हो तू गड़बड़वाए दियो। हाँ, जो गड़बड़वाए देबो भैया, तो इतना बढ़िया रिश्ता है ना, यहो हाथे चला जाए। छिन्नी गाड़ू नहीं के, जिंदगी भर ऐसे रड़ुए बैठा रहो, जौन पढ़े लिखे नहीं है। हाँ? ए माई, तुही तो हमसे गाय भैंस चरवावत रहियो, जब गाय भैंस ना चरवावती तो हम पढ़ित ना। चल भगवती के लूटा चल, हाँ, नहीं तो हमार बेइज्जती ना करो। और बढ़िया से बैठो और जौन जौन पूछिए तौन तौन बतायो। और हे भैया हे, जाके सबके गोड़ धई लियो। गोड़ धरी था दीदी। अरे रे बहिनी, रे बहिनी, उ छिन्नी गाँव पहुँचते कुल गुड़ गोबर कइ दिहिस। ये बहिनी, भगवती के लूटा जैसे बियाह हुआ है, तेका दीदी कहत बाटे। अरे जाओ छिन्नी गाड़ू, अतना बकलोल हुआ तू, हम जनते नाई रहन। गोड़ धरी था अइया। खुश रहा बेटवा, जियो, नीके रहा, जुग जुग जियो। पाए लागी सढ़ुआइन। नमस्ते जीजा, नमस्ते। जय राम काका। ई उछिन्नी गाड़ा बहिनी मारे कुल सत्यानाश कइ दे। हे भगवती के लूटू हे, हिया आओ, हिया। अरे का बताई बहिनी, हमार बेटवा बहुत संस्कारी बाय। ए बड़की जिज्जी, बेटवा के देखवारी करवावत हउ, और एको चक्कर बताइबो नाई किहू। का बताई बहिनी झिनका, अचानक से कुल होइ गवा, ई बतावे मौका ही नाई पान, लेकिन बहुत बढ़िया किहू बहिनी जौन तू चली आयु। अरे हे बिट्टी, लड़का तो हम्मे देखे में ठीके ठाक लागत है, एक नंबर के जोड़ी है तहार दोनों जन का। देखो समधिन जी, बेटवा हमार आई गवा है, और जौन कुछ पूछे के हुआ ना तो नहीं लगे पूछ जांच लियो, नाई तो बाद में यहाँ कहो कि कुछ पूछन जांचन नाही। अरे हे आजी, जौन पूछे जांचे को ना तो पूछ जांच लियो। हे बिट्टी, हम का पूछी जांची? बियाह तुहे करे के, जिंदगी भर ओकरे साथे तुहे रहे के है, तो जौन पूछे जांचे के हुए तू पूछो जांचो, हम्मे का करे के है? हमें तो लड़का एक नंबर लागत है, हमें बहुत पसंद है। पढ़े लिखे है तू? और नहीं तो का, हम अपने गाँव में सबसे ढेर पढ़े हैं, पचई कक्षा तक। हे माई, ये तो बहुत कम पढ़े लिखे है। अरे बिट्टी, जब नौकरी चाकरी तुम्हें करोहिन का नाई है, खाली घर दुआर संभारे खाए, तो पचई तक बहुत पढ़े है, ये इतना कम थोड़ा ना है। अच्छा, और जौन तुम्हें पूछे को तो पूछ लियो। अच्छा, तो ये बताओ, खाना वाना बना लिया था? अरे बहिनी, खाना बनान तो एक नंबर है, दाल, भात, पूड़ी, सब्जी, बरिया, फुलौरी, कचौड़ी, सब चीज बना लिया थे। बहिनी, गोझिया, गुलगुला, आस्ता, नाश्ता, पास्ता, कुल बना लिया थे बहिनी, चाहे देसी हुए चाहे विदेशी हुए, कौनो ऐसा खाना ना है जो हमें बेटा बनावे के ना आवत हुए। तो आप क्यों बता रही हो? इनको बताने दीजिए। बैगन का चोखा ओखा लगा लेते हो? अरे बैगन का भरता बनाने तो हम एकदम एक्सपर्ट हन। आलू भूज लियो, टमाटर भूज लियो, बैगन भूज लियो और बढ़िया लहसुन, मिर्चा, धनिया का चटनी बनाए के वही में डाल लियो और कड़ू का तेल वही में डाल के बढ़िया मींज के खूब बाकायदा भरता तैयार हो जात है। देखो, मैं सरकारी नौकरी कर रही हूँ, तो मुझे ज्यादा टाइम नहीं रहता है कि मैं घर का काम कर पाऊंगी। तो मैं सीधे सीधे बता दे रही हूँ कि घर परिवार, काम धाम सब आपको अकेले ही देखना है। तो बोलिए, संभाल लोगे? ए बिट्टी, काहे ना संभार पइहैं? जब हमरे घरे 10-10 ठू भैंस संभारे है और 15 ठू गाय संभारे है, तो तोहरे घर के काहे ना टहा संभार पइहैं? तोहरे घरे तो खाली तू ही महतारी बिटिया है। हे बहिनी, बुरा ना मानेउ, लेकिन लड़कवे कहिया बतावे दियो, जौन बतावे क हुए, तू काहे बोलती है? हाँ, हाँ, आप बीच में मत बोलिए। कम से कम जो पूछेंगे, ये बताएंगे तो हमको पता तो चलेगा कि ये किस काबिल हैं। हाँ, एक बात और बताए दे रही हूँ, शादी के बाद बच्चे होंगे तो बच्चों को भी आपको ही संभालना होगा, क्योंकि मेरी तो सरकारी नौकरी है, तो मैं तो घर पे रुक नहीं पाऊंगी, तो बच्चों का देख रेख आपको ही करना होगा। हाँ, हाँ, ठीक बाय, हम एका सब सीखे हन, एकदम बढ़िया से कइ लेबे बाकायदा। हे बहिनी, इनसे छोट हमरे चार गेदहरे और है, आ तो ओके जिम्मेदारी यही हमरे उठावत रहे, सब चीज नहाई धोआई बहिनी, यहाँ तक के सुसु कराइब, लैटरिन साफ करब, कुल यही भैया हमरे करत रहे, तो एका चिंता तू जिन करो बहिनी, हमार बेटवा सब बढ़िया से अच्छे से कइ डारे। हाँ? फिर ठीक है, तब हमें आपका लड़का पसंद है। हे बहिनी, जब हमार लड़का तुम्हें पसंद है ना, तो यही लागे ब्याह का रिश्ता पक्का कर लियो, दिन तारीख धरवा लियो। ठीक है, एक हफ्ते बाद हम आपके यहाँ बारात लेकर आएंगे और जब शादी हो जाएगा तो उसके बाद हम आपके लड़के की विदाई करवा के अपने घर ले जाएंगे। हाँ? हे बहिनी, ई सब तो ठीक है, लेकिन एक हफ्ता बचा है, तो ब्याहे वाहे तैयारी तो करे के पड़े। अब माता जी, उसका टेंशन मत लीजिए, आप अपने रिश्तेदार को बुलाइए, हम अपने रिश्तेदार को बुलाएंगे। उनका खाना पीना रहना, जो भी खर्चा लगेगा ना, सब हम उठाएंगे खर्चा, आपको कुछ करने की जरूरत नहीं है। अच्छा, अच्छा बहिनी, तो अरे बहिनी, जब लड़का के विदाईवा करइबो, तो कुछ दान दहेज। अरे बहिनी, एक हफ्ता बचा है, तो कुछ लड़का के मैं देव ना पाइबे दानो दहेज। आप उसका टेंशन ना ले, हमें दान दहेज कुछ नहीं चाहिए। भगवान का दिया हुआ मेरे यहाँ सब कुछ है, बस खाली आप अपना आशीर्वाद दीजिए और अपने लड़के को खुशी खुशी विदा कर दीजिए। फिर ठीक है बिटिया। हे बड़की जीजी, हे बिटिया ना कहो, बहू रानी कहो। हाँ? संध्या यादव बहिनी का कमेंट आवा है, बहुत अच्छा, मेरी मम्मी को बहुत पसंद आता है ये जिज्जी वाला। तो संध्या यादव बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद हमरे यह वीडियो देखे के लिए और हमरे वीडियो पर यहाँ कमेंट करे के लिए।